हेलो, हाँ दीदी, काहे नाई अबकी आवे रखिया बहने दीदी? इतना देर होइ गया। हाँ, हमारे भैया, आवत हई, गे रहेन राखी लेवे भैया, यही नाते देर होइ गए। जनते है दुकान घरी पे जाते इतना भीड़ बाटे, त्योहार बा राखी के भाई, सबके बहिने राखी लिया थे, तो हम जाके लै लीन भैया हमार हो। भैया, हम आउते हई, बस 10-20 मिनट लागी। खाना ना बनवाए दिए, पनीर उनीर के सब्जी, ठीक बाटे? अब पूरी छनवाए दिए भैया। काहे नाई हमार बहिनिया, तोर भौजैया बनाए है खाना, हाँ? ते टेंशन काहे लियत हते? बस आई जो, बस हमन के राखी बान्हे, हाँ? हमन के कलाई सोनी ना करे हमार बहिनिया। ई काहे कहाथे भैया? ई मेर भला हम कब्बो कह सकत हन हमार भैया? अरे हमार इतना सुंदर सुंदर भाई हैं न तीन ठो, तो अपने भाई का हम यस करब दादा? अरे हाँ बहिनिया, बस, बस तोरे मुँह से ये बात हमें सुने के रहा हमार बहिनिया रे। अच्छा चल खाट फनवा, आ जल्दी से, ठीक बाटे? ठीक बाटे हमार भैया, बस, बस आवते हैं हम। अहे मोटकी, मोटकी, यहाँ कहाँ है रे? का हो जा रे, पकड़ पकड़ बोलत है, हाँ? का चिल्लात है? हम, हाँ, तैयार होत रहन, तैयार नाई होए दीन। कहा थे हमार बहिनिया आवत या, खाना वाना बनाए है? झिनकू पापा, का है ना, हम तैयार होत रही ना, अरे ललकी देख रही है बनाए हुई है, हाँ, बुलावत है, पूछत है उन्हन से। हाँ, हाँ, बुला दूनो मिलके देखी बनाए है ना, ना? बुलावत है, रुक जा। अहे ललकी दखनैया, या, का है जीजी, का चिल्लात हो? चिल्लात नाई है, कहत है ना कि खाना वाना बनाए हो कि नाई बनाए हो, ननदिया आवतिया। जीजी, हम तो नाई बनाए ना, हम तैयार होत रहन सुबहिया से। दखनैया बनाए हो जीजी। पहले खाना बना लिए होते ललका बहिनी, फिर तैयार होतू। तो पहले तू ही बना लिए होतू दीदी खाना, तो तैयार होतू। दखनैया, ये दखनैया। का हो हमार जीजी, का बुलावत हो? सुबहिया सुबहिया मोहाई गए हो हम्मे। मोहान नाई है दखनहा, पूछत रहे ना कि खाना बनाए हो कि नाई बनाए हो। जीजी, हम खाना ना कहाँ बना रहे ना, तैयार होत रहे नैहरे जाए खातिर, रही भैया के राखी बांधे खातिर। जीजी, खाना ना हम नाई बनाए है। ललका जीजी और तू नाई बनाए हो जीजी? हम तो जा रहे जीजी, तहरे दोनों जने बनाए हो खाना। हाँ, हाँ, घुटकारा, तुम्हें बिटिया से फुर्सत मिली तब तो बनाइबो खाना मा। नैहरे जाए खातिर बस तैयार होइ गए दोनों जने, हाँ। अरे, ई गोरहारा का है, झिलपैया जाने, तब इनका गोराई झाड़ लिए, हाँ। से गोरहारे भर है, खाना ना नाई बनाए पावत ही कि खाना बना ली, हाँ। जीजी, तू सुबह उठ के का करत रहू, हाँ? बहुत ज्यादा बोले आवत, घुटकारा बहुत ज्यादा बोले आवत रहा, हाँ? अरे हर दिना तो हम ही बनाई तो खानवा, एक दिन तहरे दोनों जने बनाई दिए होते मिलकर तो कुछ होइ जात। आही, जा जीजी, मने हो देखा सतवा सात करवावत रहे, हाँ? अब कस कहा थी जीजी कि हमरे लोग बनाइबे नाई करतीन, सतवे सात करवावत ही ननका सतवा कमवा, हाँ? अब जीजी अकेला तू नाई करते, ठीक बाटे? खाना बनाई हम अपने मनसेधू के लिए, बर्तन धुली हम अपने मनसेधू के लिए, कपड़ा धुली हम अपने मनसेधू के लिए। हाँ? जब हमरे लोग मनसेधुए के लिए करी था अपने अपने, तो जा बनाई ला खाना, हाँ। चल दखनैया, नाई बनाए के बाटे खाना, हाँ। चाहे बने चाहे ना बना, हमरे लोग तो जाते नैहरे, हाँ। अरे हमरे मनसेधू के लिए ना बना, तो अपने अपने मनसेधू के लिए बनाई दे बूढ़ा खाती। नहीं, नहीं, हमरे मनसेधू हमरे लोग के नैहरे जइहें, वहीं खाए वही, ठीक बाटे। अब बूढ़ा सब में नाई मतलब बाटे, ठीक बाटे, हाँ। सिर्फ हमरे लोग के, हमरे अपने अपने मनसेधू से मतलब बाटे, हाँ। हमरे लोग जाब अपने अपने नैहरे, मनसेधू के लइके जाब, ठीक बाटे, हाँ। और तो मने का बड़के जीजी, हमरे लोग कुछ करबे नहीं करती तो कौन जरूरी बा बूढ़ा उड़ा खाना बनावे का? नहीं बनावे, नहीं बूढ़ा उड़ा टूरा खाना, हाँ। करे भतार काटी लोग, हाँ? मने रक्षाबंधन बिहान हो, अस्तिले जाए कब रे? अरे एकदम सुबहिया नाई चल दिए बे, सजुआ के जाबे, आ बना ना लेते खानवा। नहीं, हमरे लोग का मकसा ना लगा बड़का जीजी, हाँ, हमरे लोग तो जाब तो जाब, ई लगे जाब, हाँ। हमरे लोग के मकसा लगाए कौनो जरूरी नाई बाटे, हाँ। और तब मने का बहुत देख लिहन, हाँ। जब लड़िया, जब मन कहे लड़े लगिया, और जब मन कहे ना फुसलइया, हाँ। हमरे लोग फंसे नाई है अब तोहरे ई चंगुल में, हाँ। आ हमरे लोग के मकसा ना लगाओ, अब हमरे लोग जन ठान लिए है ना, ओका करके रहब, हाँ, कहबी नहीं, हमरे लोग के रोक नहीं सकत, ठीक बाटे, हाँ। तो गुस्सा तो दिलाओ ना बड़के जीजी, हाँ, बीचन तो परू ना, बता देत है। जो भतार काटी लोगिन, जो, जो माई लोग, जो, जो, चाट नैहरम जाए के, हाँ, जैसे नैहरम का मिल जाए तो नहीं का ना। हाँ जीजी, कहा थे ना, उल्टा सीधा तो कहू ना, हाँ, नहीं तो हमहू कह सकत है ना, बड़ी बड़का तो बचा देत है ना, लेकिन बचाए ना सीधा बोलबू तो, हाँ, जान लिहू एका। हे माई लोग है, अब तो हम्मे बोलबे रे, हाँ, बोलबे, देखी का बोलत है, बोल, बोल जौन बोले को, हाँ, हम डराती नाई तोहन से, हाँ। हाँ, भतार काटा नहीं का डराती नाई, तबे तो चढ़ी हो सिर को बड़े जने का। कसस के कहत है रे तन्ने, हाँ? कसस के कहत है? बहुत लड़कवा बनी हो, हाँ? हे गरहर का, बे तहर ना, वो झलपिया जने बाटे, पकड़ के गनगन गनगन नचाइब, ठीक बाटे? हाँ, नहीं तो चल जा सीधे साधे नैहरे अपने, हाँ, अपने मरद के लइके। हम बनाए खियाई ले बूढ़ा के, हाँ, अब हम बूढ़ा नाई है, हाँ। बूढ़ा के बनाए खियाए के, पिसादे बूढ़ा खुद बनाए दिया। हम जाब राखी बांध आइबे, फिर आइबे, हाँ। आ तन्ने दिखाई ना दिए एक दुई हफ्ता यहाँ। कौनो सकवा नहीं बा हमरे लगे यहाँ दिखाए के। मने एक दुई हफ्ता बादे आइबे। और त मने का, हमरे नैहरे वाले लोग इतना कुल हमरे लगे सामान दिए थे ना, पूरा चीज दिए थे ना, सोने खार दिए थे, कुल चीज दिया तो दिए थे हमरे नैहरे वाले। आ तहरे नैहरे वाले का दिए थे ना, वो देखा थे ना, 50 रुपया के साड़ी लेके आए जात हूँ, 100 रुपया का, हाँ। कहा थी तन्ने ना, हमरे नैहरे ज्यादा बेइज्जती ना कर, ठीक बाटे? तनन से तो नीक दिए थे ना हमरे नैहरे वाले, भले सोना चांदी नहीं दिए थे, लेकिन तनन से अच्छा गिफ्ट दिए थे ना हमार भेवे हमें, हाँ। ज्यादा बतिया उठवा ना, मुँह से खोल ना रजवा, ठीक बाटे? हम जानत हन तनन के भेवे, तनन के कता दिया के जरा थिन की आई गए ना हमसे मांगे, हाँ। लेकिन कहा करबो करे वन्ने, हाँ। चला दखना, चला, चली हमरे लोग, हाँ। इनका बात ना माने, बहुत ये, बहुत जाने रहा थी कुल चीज, हाँ। हमन के भेवे, हमन के जाना थे, माना थी तो जरा थे देख के, हाँ।